अरे तो तू अभी हमें जानत ना हो, हमार नाम है भाटा, और यह मुँह हम पेल देबे, और जाबो डॉक्टर के लागी तो 7200 टाका। अरे सरकाइ लियो खटिया, जाड़ा लगी, यह जाड़ा ना समधिन बड़ा प्यारा लगे। सरकाइ लियो खटिया, जाड़ा लगे। अरे जाड़ा तो इतना करारे क है कि जाड़ा के मारे गांड फटी जा रही है, इतनी यहाँ सेक ली तो। क्यों रे? कितना कर्रे क जाड़ा तो 20-30 साल में नहीं पड़ा। उफ, कोई देखातो ना है, जेका बुलाए ली ही, बतुआए बतुआए तापा जाए, कौनो मेर दिन कटे बाप हमारे। अरे दादा, बड़ा ठंडी है। अरे भाटा भैया, और तेज अगिया बारो। अरे अलुइया, तोरी मजाल, हमरे करो बाइक तापबे तै। अरे ठंडी बहुत है, नाहीं तपाई, कुकुर बिलार बैठा के तपाई ली, लेकिन तू है जिंदगी में नाहीं तपाई सके थे। तू ही लगमन उठ के चला जा हमरे कोरवा से, तो तुहारू हाल करना कि तू ही जनबो। अरे बहुत ठंडे, ताप ले। निकल यहाँ से, जाओ, उठाओ, उठाओ, जल्दी उठाओ। अरे आज हम तापब, यहीं तापब, तू काव कइ लेबो, देखी। हाँ, आज हम यहीं नाहीं तापे देब तो नाहीं तापे देब, ठीक है? सुनो भाटा, हमार नाम है आलू, बाप दादा हमार रहे बहुत चालू, वो घरे कौरा नाहीं बारत रहे कब्बो, वो बताए गा है कि दूसरन के कौरब तापे, वही तोहरे यहाँ तापब आज। अरे तो तू अभी हमें जानत ना हो, हमार नाम है भाटा, और यह मुँह हम पेल देबे, और जाबो डॉक्टर के लागी तो 7200 टाका। तू भुलाइ गयो पिछली बरिया वाला? अब्बे ताबे मर जाबो, पहिले चला जा उठ के। अरे अब्बे भजाए पटक देब अब्बे। अरे तोहर दिमाग में खराब है, नाहीं जो भी उठ के यहाँ से। चला जाए थे भैया। अच्छा, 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 आओ, बैठो, बैठो भैया, ए, बैठो यार, आलू तो हूँ, दिल से नहीं तो हम मजाक करते हैं यार। अरे तू भगावत हो यार। अरे ऐसा कौनो बात ना है यार, पुरानी यारी है यार, वैसे भगाई देबे तो हम मजाक करते हैं, तू सीरियस ले लियो। अच्छा तू कहा था तो बैठ जाई थन फिर से, और का हो? हाँ यार, तनिक हवे तो लाओ थोड़ा। हाय तो यही कत्ती बुलाए रहे हो हमें? नहीं यार मेरे भाई, तुम्हारे बचपन के दोस्त हो, तुमको कैसे बोलूं, तो मजाक कर रहे थे। अच्छा ले बनाओ, बहुत ठंडी हमरे लागत है। बन गए? अरे उठाओ। भाई तो खाते गरम गरम। गर्मी है तो हमरे लागे लागा। बेटा तू उठाए धरो यार। गर्मी तो बहुत लागे लागा। कवन तमाकू रहा वैसे बड़ा गरम करिस। पीली पत्ती रहा। अरे तब्बे तो दिमकिया मकिया नचाया है बिल्कुल। गिरेव ना देखेव। अरे नहीं। राम राम बाबा लोग। अरे बहुत ठंडी, ठंडी में तोहरे आग जला के एकदम अमृत बनाया हो। हाँ, हाँ, अरे गणिया यारी के तापो बच्चा। का बाबा मजाक करत हो, गाड़ के सेकत है? अरे पूरा ठंडी गाड़ी में लागत है। अच्छा। हाँ बाबा। गाड़ी में ठंडी लाग गई तो पूरे देह में लाग गई। सही कहो बाबा, बड़ा मजा आवा। हाँ, अरे पहले बुढ़ावन के बतिया मान लिया जाता है। ओहो। बाबा, अरे, ये पूरा धुआं हमरे लइया काहे आवत है यार? नाहीं जानत हो, तोहार बुढ़िया जवन ही ना, बहुत गहिके तुम्हें मुहात ही। अच्छा? हाँ। तो मने अभी हमार ब्याहवा नाहीं भवा, कैसे बुढ़िया मुहाए लाग? जहाँ ही वहीं मुहात ही, बहुत ज्यादा ही मुहात ही। अच्छा, तो धुआं आए जानो बूढ़ मुहात ही। बहुत, बहुत। बुढ़िया और मुहाए। अच्छा। बुढ़िया है कि बुरबक के बुरबक है तू। ए बाबा हे, अरे धुआं बाहरी जाए लाग यार, गुस्सा के का बुढ़िया हम? बहुत तेज गुस्सा के तुम कहा था मेहरर, वो मुहाए लागा है। ऐसे ऐसे करत हो। यह देखो, जवान नहीं, जवान के नाम पर झांट हो तोहरे। तोहरे घर रहे ना, तो नहीं करवे में घूम रहे ना, और जब मना करा तब नदिया में कूद के नहाए आवत रहन। अरे जवान के नाम पर कलंक हो एकदम से। लड़का हमारे एक ठो ओका खेते में भिड़ायन काम करे कत्थी, ठीक है? का चच्चा चौड़ियात हो? जब तोहार लड़कवा ना सपना देखत रहा तो हम 4 बजे रतिया के यहाँ अखाड़ आयन खेतवा, तब आइ तापित है। आगी किनारे बैठा हो चौड़ियात हो। अरे गिरधरिया, कहाँ छठियान जाते भइया? अब ताप ले, इतना बढ़िया चैली बारे हन। ए बुढ़ऊ, ए, काव कहो? तोहरे घतिन तो फिल्म तो पाइत ना हन। लड़कन का भेजा हो बाहर कमाए खत्ती, बाहर से वही कमाए दी हैं, तू खाबो। और तुम्हें का लागत हम नल्ला बैठान का? तोहरे नल्ला हो, तोहरे रहो हुई, हमें जाए दियो। का बाबा करवाइल हो बेइज्जती? मिल गए शांति, यही चाहत रहे हो? कि कौनो रास्ता से आवत जात हो तो तोहार बेइज्जती कइ दिए। जाओ प्रभु। अरे हम तो उनके भले लेके हन कि ताप लियो तनिक तब जाओ। अरे भलाई के जमाना ना है, तू आपन सेको पहले। ठंडी के मारे फटी पड़ी है। हाँ, और जे नाहीं समझे तो तका जाए दियो, ना बुलाओ लो। अरे ई का करते रे? पेंटो में आग लग जाई, भसम होइ जाबो। पेंटो में ना आग लगी यार। तब बाबा है बुढ़ौती में तो बहुत तोहरे के ठंड लागत है। कैसे काटे तो बिना? अरे बाप रे बाप। अरे यार, निहत्थे बकलंडे हो तू यार। हमारे दोस्त लोग हमरे गया तो हमने बैठा हो, तमाकू खवावत है। उठो, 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 उठो। उठे थे भैया। अरे यार बाबा, तू कौन मेर बैठा रहे हो, गिर गए हो यार? मारे उल्टा दियो। बहुत ठंडी है यार। हाँ, ताप लियो, लेकिन तू निहत्थे बकलंडे हो, मने हमार लंगोटिया यार है, वही तू गिराई होते भरे में यहाँ। अरे चच्चा, क्षमा करो चच्चा, गिर गए। अरे चलो, कोनो बात नहीं, ताप लियो, ठंडी बहुत है, नहीं फटके चार हो जाई। अरे बाबा, का इनने कहा था, इनके ठंडी लागे के चाही? मने जेकरे पर्सनल हीटर रहे, उन्हों ठंडी कब्बो लागत है? हैं? अच्छा। एकरे पर्सनल हीटर है, ओकरे बादो इतना जड़ान है। ई का पर्सनल हीटर का? नहीं जाना था पर्सनल हीटर? ये बुढ़ौतिया तोहर कैसे आई गए? हैं? मने, ई तू जानी नहीं पाओ कि पर्सनल हीटर का हुए? चार दिन के बनरी नाही, हम्मे सिखावइ, हीटर उटर ना, लेकिन थर्मामीटर जरूर जानी थे हम। अरे चच्चा, थर्मामीटर लंबा एकन होता, हीटर गोल गोल होता, गरम करत है यार। हाँ। जानी नहीं का आवत हो। बाहर जो ठंड करत है। अरे यहाँ गरम करत है, लेकिन अब धुआं धुक्को राखी देखते हो कौन में फैला है कुल। लियो, उड़ गए कुल। अरे तो कहूँ बिना धुआं का आग होत है? या। वाह लियो। आई बाप, तुम्हें यह ना पता कि बिना धुआं का आग होत है? मैंने देख लियो, ये धुआं लागत है। और वो जब हीटरवा रहत है ना, तो वहाँ धुआं नहीं लागत है, मजा आवत है और गर्मी आवत है। हाँ, हवैयो मारत है गरम गरम। यह गर्मी मुहिम तो मजा आवत है। हाँ। वो हीटरवा ये कहा था हमरे लगा है। अच्छा। वो नाई दोस्त, छुपाओ ना बात का। तब कवन दोस्त? बे! हाँ यार। वो कौनो हीटर हुए, वो हरदम अपने ठंडान रहत ही। हैं? थी? हाँ। ई का? अरे, ई कवन हीटर हुआ थी रे बाबू, थी वाला? आ, चच्चा, वो वैसे 80 साल पहले के बीत गए। बाबा। नहीं, थी वाला कुछ तो राज है। कौनो छौड़ी छौड़ी वाला तो ना हो रे। इनके सबके वैसे तो लागत है, 80 साल बीत गए, कुछ जान ही नहीं पावत है। जाना था, पर्सनल हीटर रखे हैं, ओकरे बाद का कहत है, कवन हीटर भैया? पर्सनल थोड़ी हुई। अच्छा, यहाँ सब बैठ के गप सराटा लड़ावत हैं। बाबा, आएंगे हीटर वाले के, पर्सनल हीटर वाला। का देवर जी, हम सुनी त खड़ी खड़ी ही हमार बुराई खूब करे हो। ना भौजी, कौनो बुराई ना करत हन, भैया के कहा रहन, ताप लोग यानी कहा ये जात रहे। अच्छा। हाँ। और तुम ये बुढ़वन के बीच में मजा लेत हो, हैं? तब का करी? उठाओ, चलो। कहाँ चली? चलो, घर चलो। बाबा, ये हुए पर्सनल हीटर वाले का। नहीं उठे हो अभी? अरे रहा दो हीटर बच्चा, तापे दे। का हो बुढ़ऊ, तोरे तमीज ना है, हैं? अरे पर्सनल हीटर उटर का हुए? ये चार ठो लौंडन का बैठा है, मजा लिया था। उठो, चलो। जा बच्चा, लगाओ हीटर में मीटर। ए, बुढ़ऊ, कम बोलो, उम्र का लिहाज करो। जा भैया, ले मजा हीटर का। हमरे तो अगिया ही तापा। जाओ, जाओ। अब जान पायन के हीटर का होत है। अरे, हमहू अपने जमाने में चार पांच हीटर जलावत है। देखत है तो पप्पा का कहत है? काव भाटा फैला तो तोहरे चार हीटर रही, हमरे आठ हीटर रही। काव तो एक ठो नमो बताई दी। बता, बता। पतरकौ। ए यार, वो हमार पर्सनल हीटर रहा, तू कैसे ओके नाम ले लिया? हमार हीटर रही। ए, पकड़ तो। हट, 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 हट।